बाहर चल, बाहर चल, बोल जिन, बोल जिन, चार चो मार के। चरत जा, चरत जा, तुसे दौड़ा दौड़ा मार देतन, थकाई डावत हो हमका। कौन दिन मूड खराब हो, बेचिन देब सबके। हाँ, भगवा सारे, गोड़वा उखाड़ लेब तोहार हम। छोड़ी दे त बचवा पढ़ाई ए बचवा, छोड़ी दे त निरहू पढ़ाई ए बचवा, लेता दुइ ठी बोकरी जियाई ए बचवा। नदिया में उमड़ल पानी, दरिया भइल तूफानी, जब से चढ़ल जवानी बड़ा मन करेला प्यार करे के हो, बड़ा मन करेला प्यार करे के। रात के पहिले आराम कइली त बताई सरवा नींद लागत है। अपने दीवाने का, अपने दीवाने का कर दे बुरा हाल रे, कि अँखियों से गोली मारे लड़का कमाल रे, कि अँखियों से गोली मारे लड़का कमाल रे, कि अँखियों से गोली मारे। हैं? ई मनइया केस रस्तवा मल रहा है, उही में लग्गव रखे है, रह जाएगा उठाई तब। हे सुनता हो? ए, अरे के हा तू? हैं, ये तो बोलता ही नहीं बे। ए! ए, इधर, इधर, इधर। हाँ? केस रस्तवा में सोवता हो? हैं? ई मेहररुआ के यार, जवन हमार इतना चिंता करता है, हम सोवत है, हमका इतना प्रेम से उठावता है। लागत है ना, ई हमका प्रपोज करता है और हम सुन भले ना पावत है। अरे लखत का हुआ रास्ता धड़बा की घूरस पड़ा यहाँ रास्ता में। हाँ? का कहत हो? I love you कहत हो? I love you too, I love you too. अरे भगवती गाड़ा, एका का सुनात है? हाँ? हम कहा थे एका हटावा रस्तवा से और तुहू हटा, आवे जाए के रास्ता जाए दिया। अच्छा, अच्छा। हाँ। तू हमसे प्यारो करत हो और बियाहो करे चाहत हो। अरे राम हो, ई पगला ही है का? हम एका ना कहत ही, हम कहत ही रस्तवा से हट जा, मनइयन के आवे जाए के रस्ता छोड़ दा। हाँ, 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 हमहू बियाह खातिर तैयार है, बियाह कइ लेबै। अरे, एकदम बैले बुद्धि है क्या? नहीं, नहीं, कुंवारे ये सही में महू। अरे भगवती गाड़ू, तू चाहे कुंवारे रहा, चाहे तोरे 10 मेहरारू रहे, हमसे का मतलब है? हमार बियाह खुदे भा है। आ? तो तोहार बियाह तोर बाबू जबरदस्ती कइ दिहे रहन, हाँ? तोका दुल्हन ही नाहीं लागत रहा, हाँ? अरे भगवती गाड़ू एकदम पगलाइ गया है क्या? हम एका ना कहते हमरे बाबू जबरदस्ती बियाह कइ दिहे रहने। हम कहते हमार बियाह खुदे भा है, तू कुंवार रहा चाहे जौन रहा। नहीं, नहीं, हम घर के अकेले ही है, खेत बारी सब कुछ है, घर दुआर सब कुछ है, बियाह कइल बस हम। हे भगवान, एका कैसे समझाई हम? एकदम पगला ही है क्या ई? का? तोहरे बाबू पगलाइ गए तब तोहर बियाह अंत कइ दिहे रहन, हाँ? हे भगवान, हम एका ना कहत है, तोरे पास कुछ काम धाम ना है का? आवत जात रास्ता मनई दिमाग चाटत है। अरे बिजनेस के बात छोड़ा, कमाई धमाई वाली बात छोड़ा। जानता हूँ, बिजनेस बहुत तगड़ा है। बकरी जियाई, बकरी, पाँच छह बकरी है ना, ओधनन सब। अब दू दू बच्चा देही ना, ढेर बकरी हो जाए, लड़का बच्चा होत तक ले ना, ढेर बड़ा बिजनेस खड़ा कइ लेबै। इहे इतनी देर से कहत रहे कि तू हट जा, ये लगुआ उठाए, हम चली जाई। हाँ? हाँ। अब जा तो बाबू से बतियाबू, तब बियाह करबू। अरे भगवती गाड़ू, अब हमार दिमाग जिन सनकावा, हमार मनसेधू दरोगा है। हाँ, समझे कि ठीक बा, ठीक बा, कौनो दिक्कत नहीं है। जा अपने बाबू से पूछ लू, हम जाते अपने घरे पूछ के बताओ ना। अरे भगवती गाड़ू, तू का कहबा? हम खुदे अपने मनसेधू से तोका जेले में डलवाई देबे। हाँ, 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 जयमाला से बियाह हो, जयमाला से हाइड्रोलिक वाला जौन ऊपरा हो जात हूँ, ओथी होए ना। अरे, एकदम पगला ही है का? हाँ? सनकी है लागत है, हम जाई। ए, हे, हे, ए, रुका, रुका, रुका। हाँ। आ तो बियाह होवे के रे, जो जात हूँ ना, एक चुम्मा दे दे। चुम्मा, चुम्मा लेबा तू? यार, दूसर कुछ कहत रही क्या? लागत हम समझ ही नहीं पावत रहे, दूसर कुछ कहत रही। अगर हमसे प्यार करत हो, थप्पड़ थोड़ी मारता है, तब चुम्मा दे के जाता है। छोड़ा जाए दे, दूसर मेहरारू मिले, छेड़ियन हमार। हमार छेड़ियन का भइन? हे भगवान, मेहरारू के चक्कर में छेड़ियो भाग गई हमार। आ ना मेहरारुए मिली, आ छेड़ी पता न कहाँ भाग गई रे मोरे राम हो। ए छेड़ियन, कहाँ गए रे तो धनेन? हे भगवान, हमार छेड़ियन कहाँ चली गई? ना कहूँ हम सोए, ना सोवा होई त कहाँ जातिन, तब तो देखत रहित हम। हमार अगर छेड़ी ना मिली तो मतलब कि आज के बाद हमार लड़का बच्चा दूध ना पी, ना मेहररुआ दूध पाए, और रोज जवन 5-6 लीटर डेयरी पे जात रहा, उहउ न जाए पाए। फगुआ खातिर खोआ बनवावत रहे, सोचे गोझिया बनवाओ, पूरा गाँव वाले खियाओ, उहउ न होइ पाए। अरे हमरे राम हो, दीपावली पे इतना खोआ बनवाए रहे, पूरा गाँव आजाद करे, सब मिठाई बनाई बनाई सब खाए ना। गए परदेस, वो छोड़ के भाग गए, सोचे चली छेड़ी जियाब, छेड़ी जियाए बाटी, आ दूध बेच बेच पैसा कमावे। आज छेड़िए हमार हेराइ गइन, हे भगवान, कहाँ चली गई छेड़ियन हमार? हे आइ गइन खेत गोड़ा तहाँ, चलिए नहीं से पूछे कि जान देखे हो रहिया तो पूछबे करी ते। अरे चढ़ती जवानिया के, चढ़ती जवानिया के जोर जरती, जोतवैया बिना खेतवा परल परती हो, जोतवैया बिना खेतवा परल परती। अरे लइके जवानी अब, लइके जवानी अब का करती, जोतवैया बिना खेतवा परल परती हो, जोतवैया बिना खेतवा परल परती। का करी, सरवा थक गए, एका गोड़ ली नहीं, अब चली हमें जुट जाई, इहो गोड़ के निपटाई देई, आ चला जाई घरे खाना पीना खाई ली। ए भैयो, ए भैयो। हाँ। का हमार छेड़ी देखा का? का? हमार छेड़ी देखा का, हेराई गई? हाँ? ई काउ कहत बाटई? लागत आहे कहत बाटई, सुबेरे से आया कितना गोड़ा, अभी कितना बाकी बा। हाँ। हाँ भैयो, ई वाला गोड़ ली नहीं, ई वाला चलत ही गोड़ई। हाँ? हाँ। लागत है कहत है ना, हाँ, हम तोहार छेड़िए देखे है, ए मुर्गे साइन है, ए मुर्गे गए नहीं। अच्छा, तू सही में देखे ना कि ए मुर्गे साइन, ए मुर्गे गए ना? हाँ, हाँ, ई वाला गोड़ ली नहीं, चलत ही ई वाला गोड़ई। पक्का देखे है ना कि मुर्गे साइन, ए मुर्गे गए ना? अरे हाँ राजू, पक्का कहत ही, ई वाला गोड़ के जाबई। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। जानता भैया, 1 घंटा से हमार छेड़ी हेरान है, आ 1 घंटा से हम परेशान होते, लेकिन उन्हन मिलत ना यही। आ ये जान ला, तू हमका पता बताए बाटा, अगर हमार छेड़ी मिल जाई, तो एक छेड़ी हम तोहका इनाम देबै। ससुर नहीं के, ए हमका इहन पहाड़ा पढ़ावई। कहत हन 1 घंटा काम किहा बस, ओकरे बाद घाम लागत है, चला जाया घरे। सराउ नहीं के, अगर हम ना करबै, तू आई कह देबा, गोड़ देबा आई सारे। सारे भुकवावे वाले बहुत आवत हन। अरे, अरे, हमार छेड़ी मिल गई, हमार छेड़ी मिल गई। अब हमार लड़का फिर दूध पिए शुरू कर देई, हमार मेहरारू फिर मोटाई शुरू कर दे, अब फिर छेड़ी दूध गार गार डेयरी में जाए शुरू हो जाए। जैसे दीपावली में खोआ बन के मिठाई बनई रही है, वैसे फगुआ खातिर बने गोझिया बनवाओ, पूरा गाँव खाए गोझिया। अब तो ना उनका भैया के माने रहे, अगर हमार छेड़ी मिल जाई है, एक छेड़ी तोका इनाम देबै। चलत ही पहले उनका एक छेड़ी इनाम देबै, ओकरे बाद तब घरे लग जाबै। चलो, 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 चलो। चल, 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 लौटे तई सारे खड़ा हो जाते, मारा सारे फाड़ी अब। चल, चल, चल। सरवा मशीन से कटावे लाए ना आई है। इतनी बड़ी बड़ी खुरखुंडी छिनियार निकल गया था। हाँ। चल, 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 चल। जोताई में चल, चल, चल। ये सारे का कहतन रहा, अगर हाथे से काटे रहा, जोताई में आसान रहा। हाय, हाय, हाय। हाँ। जा, जा। चलो, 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 चलो। चल। चल, चल, चल। अरे भैया, तहार लाख लाख धन्यवाद है। तू जना हमका बताई देहा और हमार कुल छेड़िन मिल गइन। अब हम तोसे जवन वादा करे रहे, अब ओका वादा पूरा करबै। 1 मिनट रुका। कहाँ से छेड़ी ओड़ी लेके आवत है? रुक, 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 रुक। लागत है बेचत है क्या ई? अहो ऐसे। बेचते नाहीं, हम आपन काम करी गोड़ी खेत। ए भैयाऊ, ए भैयाऊ, हाँ, हे भैयाऊ, ला पकड़ा, आपन छेड़ी ल्या, पकड़ा। अरे राजू, हम एकर सब का करबै, हाँ? ई कुल का करबै? एकर सब आपन लइ जा आपन घरे। हाँ? हाँ, एका कुल आपन लइ जा घरे। देखा भाई साहेब, हम छेड़ी माने रहे, हम आपन छेड़ी देते ही, खसी ना दे पाउब कौनो कीमत पे। देखा भैया, हमका ना चाही। हम यार भैया तोसे यार, हम इतना ही कहे रहे हैं कि अगर हमार छेड़ी मिल जाए, तोका एक छेड़ी देबे, हमार छेड़ी मिल गई है, हम तोका एक छेड़ी देते, जौन देते वही ले भाई साहब, खसी ना दे पाउब भाई साहब हम। अरे नाही, नाही, ई सब हमका ना चाही यार, कहाँ इतना पैसा पाउब भाई साहेब, लइ जाए घर दुआर गंधवाए। अरे यार भैया, हम छेड़ी न दे पाउब यार भाई साहब, खसी ना दे पाउब यार। अरे यार, इनका सबके कहाँ रखबे, जगह उतना ही है, लइ चली, कुछ पैसा दे दे यार। नाही। भैया, हम बहुत कहत है यार, जान खसी एक ही बार, छेड़ी तीन चार ठो बजे छेड़ी तोका देत ही हम। अरे भैया, एका तू आपन लइ जा। ये देखा भैया, ले त ये छेड़ी ले ना, खसी उसी ना दे पाउब, बात बताई साफ हम। अरे नाही राजू, एका सब आपन लइ जा। अरे यार भैया, बेईमानी है यार, जानता हम तोका छेड़ी माने ना, छेड़ी देते, खसी ना दे पाउब, कौनो कीमत पर ना दे पाउब। अरे यार देखा, बेचारन के मया लागत है, तब खरीद ले सोचिस, लेकिन पैसा बा नाई। देखा, और अरे का कथन कहाँ रखबे, जगह पानी वैसे ही नाई है, लइ जाब तब है घर दुआर गंधवई ही। ये देखा, तू दिमाग हमार खराब कर लेता। हम जब छेड़ी माने ना, छेड़ी तोका देते, खसी ना दे पाउब, बताई बात साफ। ए भाई साहेब, तोहका यार काव बताई हम, तू जबरदस्ती हमका देबा? हाँ, हम तो ना खरीदब तोहार छेड़ी, तू हमका जबरदस्ती देबा? अरे कारोबार है यार, खसी ना दे पाउब, छेड़ी माने छेड़ी देते, खसी ना दे पाउब, बात बताई साफ तोका हम। तू काहे रे भाई बात करता है अब? हाँ, ज्यादा चपर चपर जिन कहा, बताई देत ही तोका हम। ए देखा, पूरा छेड़ी मार कैसे लग भाग जाबा, तू कैसे लग भाग जाबा? हम खाली छेड़ी मारे के एक छेड़ी तोका देत बाटी, मार छेड़ी मिल गई ते। अब है ज्यादा मूड खराब करबे तो एक झपट दे देब। अरे ऐसे कैसे मार कुल छेड़ी छोड़ लेबे? एक माने देख देब, थाना कह देब, पर बताए दे बाटी हम, रिपोर्ट लिखाए दे भाई। अरे सरवा, ई लागत है कहत बाटे, जवन कुछ लीन है मार के छोड़ लेब, आ छेड़ियो न देब। लागत है अकेल देखत है ना हमका, आ मोबाइलो हम लीन ही। हे देखा, तू हमका अकेल देख के हमार तू पैसे छोड़वइया है, हाँ? हमका अकेल जिन समझा, हमरे इतना पावर है कि हम तोका चाप के मार न आऊ। ये देखा भैया, मारे पीटे वाली बात जिन करा, ठीक है? पावर हमरे होए, हमरे गाँव देश मनई यहाँ बुलाए ले, तोका पीट के धई दई ही। जब हम तोसी पहिले न कहे रहे हैं कि अगर हमार छेड़ी मिल जाए, तोका एक छेड़ी देबे, तब तू काहे खसी पे जिद करता है? खसी ना देबे तोका। अरे सरवा, ई हमरे पैसे के लगे हाथ लगावत है, मोबाइल के लगे हाथ लगावत है। अरे ना देब तोका यार खसी यार, हम छेड़ी न देबे। सारे नहीं के तै कैसे हमार पैसे छोड़बे रे? कैसे तै हमार पैसे छोड़बे? हम तो छेड़ी नहीं लेब ना। अरे का चटाई बात करत है यार तू, हैं? ए, तै कैसे हमका ठेले, हाँ? तै हमका कैसे ठेले, हाँ? तू यार मारपीट उतारू होबा, मारपीट हमार खसी लेबा तू। अब्बा जाते, अब्बा जाते दरोगा के लगे रिपोर्ट लिखाऊ, अब्बा जात ही। अब्बा जाते तोका कर ना टंगवाए दे, तोका ना जेल करवाए दे ना, हमार नाम ना है। जा। ई सरवा का कहत है? लागत है ई हमका मरवावे खातिर केहू बुलावे जात है का? चला ससुर, देखी तोहार पावर, हमहू आवत ही। रुका, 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 रुका। कहाँ, कहाँ? पहिले एक बात बतावा, जौन तोका हम अपन सोनवा कंगनवा लावे कहे रहे, लई आया कि नाई? करे तो सुबेरे सुबेरे किचिर पिचिर करे शुरू हो जाता, जात ही ड्यूटी, और तोहरे हरदम शक बीमारी पकड़े रहा था। हम छिनराई करे जाता है कि ड्यूटी करे जाता है यहाँ? अरे हम एका ना कहत ही तू छिनराई करत है, हम एका पूछत ही जौन सोनवा खींच कंगनवा मंगाए रहे, लई आया कि नाई? करे तोका हम कह दे, कह दे, ओकरे खिया हम जाब छोड़ दी नहीं, तब का तई हमार दिमाग खराब कर दे, हाँ? अरे हम उधन सब बात करते ही ना यही, हम एका कहत ही, जौन तोसी हम एक दाएं सोनरक दुकनिया से कंगनवा मंगवाए रहे हे, तू ना ले आया है। अब बियहवा निचकाए गया है, अब तो ले आई दिया। अरे हम मानत है कि एक दाएं तई हमें पकड़े रहे, अब हम सुधर गए जब से हमार ज्वाइनिंग लेटर आए बिया। हे भगवान, अब हम का करी? ई बहिर बलाए आन्हर सुने उहे हाल है। बहिर मनसे से एकदम उबियाए गई। का तू ही बताओ, तू एकदम बहिरा यहाँ का? अरे तई ई बताओ, अब तक तई ओकरे पीछे पड़ी रहे, अभी तई बहिरी के पीछे पड़ गए है, अब हम बहिर कहाँ से लई आई? तोका कुछ पता बा ई कौन सीजन चलता है? ई सीजन बहिर कहाँ मिले? अरे भगवती गाड़ू, हम एका ना कहा दे तू हमको बहिर ले आई दे, हम कहा दे हमार कंगनवा ले आई देबे। करे तई दरोगा के मरबे, हमहू मार देब, हाँ, बताए देत ही, चाहे अपने माई बाबू के बुलाए लेऊ। ए भगवती गाय, तो सिर्फ बातें करे बेकार है, हम जात ही घरे में। हाँ, जा, बुलाई, बुलाई, नहीं रे, बुलाई ले, एक दाई बुलाई लो, का कोई जाओ। नहीं रे, बुला, जात ही। जब देखा तब खिची, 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 खिची लगी रहा। अब यूं क्यों जावा? अब कहूँ जावा? अभी तो ना बैठा जा। बतावा ला, यही घरे में हमार तनको इज्जत ही नाहीं है। हाँ, हम मानत ही कि पहिले हम छिनरा रहे, लेकिन आज नाहीं अही। लेकिन तबो मेहरारू किचिर बिचिर कइ दिमाग एकदम खराब कर देत सुबेरन से। हाँ, जवन आज चोर चंडाल देश भर के हमसे डरात हैं और हम अपने मेहरारू से परेशान रही थी, तो हम दिमाग खराब करके रखे आए। अरे दरोगा साहब, नमस्कार। बतावा ला, रात के झगड़ा का होई कि नैहरे वाले के बुलाइ ले और सरवा पहुँचते मान का वहीं मार दे। कहो हमसे दुनू प्राणी में झगड़ा होइ गया और उ गलती से फोन लगाइ दे और तू दुनू जने का करे चला आया? देखा, देखा, दरोगा साहब बताओ दिन, बतावा का समस्या है, का बतावा, यही है। अरे, एका सरवा क देखा, ई हमका जबरदस्ती कहत रहा हमार छेरी खरीद ला और उल्टा दाएं हमका पुलिस के लगे लिया आई भी। अरे नहीं दरोगा साहब, ए हमका अपन जबरदस्ती छेरी देत हन और कहत हन हमका पैसा ले जाओ। अब बतावा, हमरे पास पैसा ना आई, कहाँ से इनका हम पैसे देई? देख ला दरोगा साहब, देख ला, फिर ये हमार खसी मांगत है। जब हम इनका एक बार बताए दीन कि हम छेड़ी माने रहे, छेड़ी दे तो छेड़ी ये दे, खसी ना दे पाऊ। नहीं, नहीं, हमका तोहार छेड़ी हमका ना चाहिए बस। अरे दरोगा साहब, देख ला, फिर खसी मांगत है, बेईमानी करता है ने। देखा दरोगा साहब, इनका हमका छेड़ी ना चाहिए, अरे। हमका छेड़ी ना खरीदे। ला दरोगा साहब, हम खसी ना दे पाऊ, छेड़ी दे। हम का बताई तोहका, हमरे पैसा ना है, ना रखे के जगह ही है, हम इनकर छेड़ी का करब ले जाई का? ए दरोगा साहब, हियाँ तक कहन हा कि अगर ना देबा तोहका मार के तोहर कुल छेड़िया उड़िया सब छोड़ लेब, खसी से सब छोड़ लेब। अब बतावा, हम खेत गोड़त रहे हैं, ए हमका जबरदस्ती छेड़ी देत हैं, हमरे जोतावे के पैसा ना है, हम इनकर कहाँ से छेड़ी खरीदी? अरे दरोगा साहब, हमार खसियो बचा ले, तो उठाए ले जाइए दरोगा साहब। बतावा ले, इतना देर से हम कुछ बोलता ही नहीं और ऐसा सारन हमरे मूड़े पे चढ़ा जाता है। और जवन है कहत हैं काट के फेंक दे भाई, और जवन की कुल गलती हमरे मेहररुआ का है। अरे नाही साहब, हम छेड़ी न ले पाउब, ना हमरे पैसे ही है, ना हमरे जगह ही है रखे के। और साहब, हम एक बात बताइ देत बाटी, इनका हम खसी न दे पाउब, दे तो छेड़ी दे। ऐसे कैसे काट फेंक देबा, हाँ? ऐसे कैसे फेंक देबा? और कहो हो, तोहार बिटिया लागे ने? हाँ, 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 ये कहत हैं जबरदस्ती हमार छेड़ी खरीदे। और तोहार बहिन लागे ने? अरे साहब, हम इनका कई बार कहे, देब तो छेड़ी देब, खसी न दे पाऊ। और ओकर गलती ना है, पूछ पे आया जवन आए, ऊपर से कहत है काट फेंक दे भाई। हाँ, चलता रहे, इनका बताए हम। ए तनहन सारन कन्नी का कहत हैं, हमरे कुछ समझाता ही ना आया है। और लागत है कहत हैं जवन है, बहिनी के बुलावा। हाँ, हाँ, रह जा, अब्बे बुलावत है, अब पूछ ला के गलती है, और अब्बे फैसला होए। हाँ, अब्बे फैसला करा दरोगा साहब, हम इनका छेड़ी देब, खसी ना दे पाऊ। हमार मूड़ घूमत, हम इनकर छेड़िया ले लेब, इनका पैसवा नहीं देब। हाँ, हाँ, और का, अब्बे बुलावत ही। आओ रे, देश भर एक लोहारा बोला है अपन समाज, और जल्दी आओ फटाक से। बतावा ले, सारे की इज्जत ही ना रच्छो हमार। और का दरोगा साहब, हम खसी दे नहीं पावे, इनके कौनो मतलब नहीं है। सुना के का बुलाए हो? देखिया, दरोगा ना फैसला कर पाए ना, अपने मेहरारू को बुलाए फैसला करे खातिर। अब फैसला चाहे जवन हो, देब तोका छेड़िए, खसी कौनो कीमत पर न देब। हे देख लौडे, ते हमका खेते मिले रहे हैं, कहे हमसे कि दादा पूरा गोड़ लेहा खेतवा, हम कहे तोका ई वाला गोड़ ली नहीं, ई वाला चलते ही गोड़ई। आ तब से ते हमरे जिए पटक गए हैं, हमका कहते ते हमार छेड़ी खरीद ला, हम तो छेड़ी न खरीदे, बात बताओ ते साहब। हाँ, तो हम खसी देबा उनकर अब। का लखा तो जो बोला, का मिले? बतावा के गलती है? ये दादा के हैं, इनका चिंता ही नाहीं है। लेकिन एका त चीन्हत ही, ई तो उहे बहिरा है जौन मेड़वा बोल रहन रस्तवा में, और हमसे अरबिजा रहन ही। इहो बहिरा है, हमार मनसेधुओ बहिरा है। रहि जा, दादा से पूछत ही का बात है, का नाहीं। दादा, तू बतावा, का बतिया है? हाँ, हाँ, नहीं, हमका छेड़िए देत हन, लेकिन हम छेड़ी ओड़ी ना लेब। छिनारे मूत देत है, चर्राही ना होत है, आ हगत है, ढंगत ढंगत हुआँ तक जात है। हम इनके कई बार बताए कि हम तोका छेड़ी न देब, खसी न दे पाउब बस। हे देखा, हम तोहार छेड़ी ना खरीदब, सारे नहीं के हम जाते घरे, जाने कि नहीं? हे भगवान, लागत है सब बहिरे एहन का। अब का करी हम? रहि जा, इनका समझावत ही। सुना, सुना, ए नौरेन, काने से सुनते नाई। एनन बहिरन सारन बोलाए हो हमें मरवावे खातिर। रुका रहा, रुका रहा बे। ओन, काने से सुनते नाई। हाँ? हाँ। दरोगा साहब बहिरे हैं? हाँ, हाँ, बहिरे हैं। हाँ, तो ठीक है, फिर समझाए दरोगा साहब के कि हम इनका छेड़िन देब, खसी कौनो कीमत पर ना देब। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, जा, जा। हाँ, छेड़िन देब, इनका हम खसी दे ही ना पाउब। हाँ, हाँ। हे, सुना, दरोगा साहब के समझाइ लिया कि हम ओकर छेड़ी न लेब सारे के। ठीक है दादा, ठीक है, तू जा, जा। हाँ, ठीक है, हम जाते हैं। ठीक है, जा। देखू सारन के, हमार वर्दी देख के भाग गए और उन्हन के आज बस बुलाओ जी ना अपने नैहरे से। आज हमार मूड आज खराब होइ गया है, अब आज ड्यूटी ना जाबे हम। हे भगवान, अब का करी हम? रोज तो एक बहिर से परेशान होइ जात रहे अपने घरे भरे में, आज तीन तीन बहिर मिल गए ने, आज तो दिमागे एकदम खराब होइ गया है। लेकिन हमार जिंदगी कैसे बीते, अब हमका ना समझ पावत ही।